त ससुर जी से कहिया पलंग दिहे मजबूत। अरे बड़ी भाई रे, करिहइयाँ टूट गया। आय, करिहइयाँ मुचुक गए। आय यार जीजा, तोड़ डाया दीदी के हमरे करिहइयाँ तू। अरे सढ़ुआइन, जान के ना तोरे, उनके करिहाँ मुचकिया, इधर हमारा दिल मुचुक गा है। बतावा ल्या, इनका सब एक देखा, सूरज हमरे मूड़े पे नाचत है। ये ससुर रे खाए खाए सोवत है रात से। अबहीं पूछा, तोहरे जुकाम होइ जाए, कुछ होइ जाए, सारे के तोहार इलाज कराए? लड़ैया अब खाए खाए रात के सोवत है। उठ सारे जल्दी से, 9 बजत है। ये सारे ने ना सुनिहैं, ये ना सुनिहैं। गोड़वा बैठ के गोड़वा धरी तब उठिहैं। कबे हे फलनवा, उठ सारे। देखत है? रुका ससुर, एक मिला सारे का बियाह कई दिन उ भीतरे में सोवत है। बतावा, 9:30 बजत है। और इनका ससुर का भेद उठावत ही, 9 बजत है। ये भैया अलग ना उठत हैं, वो अलग मेहरारू ले बोल रहा है ससुर। अरे ये मन कहत है निकारी लठिया सारे का, इतनी लाठी मार दी आज कि इनका तबीयत हरी हुई है, पछतात ही। हम सोचत ही ओकर बियाह कई दिन रही, पता लागी हुक बियाह हुआ कई दिन। ई तो हम जानत ही 11-12 बजे के पहले उठबे न करे। अरे जब दुआरे सोवत है ई इतना देर तक, तो भीतर में तो हमरी जान 2-3 दिन उठबे न करे, बियाह हुआ होइ जाए। का बाटे बाबू, कचर कचर करे या खोपड़ी पे? कचर कचर करे ही, वहाँ। अब भाई तू ठेल ओल दे, गिर पर बे। अरे सरवा, अरे ई सरवा का कइ दिहेस हो, गाँव वाले जल्दी आवा यार। का रहा? अरे ससुरवा उलूट देहेस हमका। उठा, उठा, उठा। अरे सरवा पोतवा ओतवा लाई लिहेस हो, गाँव वाले आवा जल्दी बचावा। का बरा? सुबेरे सुबेरे ना सोबे ना सोवे देबे, बतावा। 2 बजे राती तक जागा बाटे हम। का करे रहे 2 बजे रतिया भाई? चैटिंग करत रहे। केसे करत रहे लौंडे तै? गर्लफ्रेंड से करत रहे। तोहरे ससुर गाँड़ी में हरदी न लागे देब हम, जौने चक्कर में आ तू। तू बताओ, माँ शादी उदी कराया है? का कराई, एक बिना कराई ही या 9:30 बजे तक बे, स्नान के सोवत हाँ भैया, भाई वहाँ पहुँची, सात आठ लाठी लगाई, दिमाग हरियर होइ जाए। सुना पहले, जा उनका उठौबे, ओन तो मेहरारू लगे चपक के सोवत है, उनके लगे ना जाबे, हमरे लगे आई जाबे उठावे। बताओ का करी फिर हम? ओनहुक जाबे बोलबे, हम का एक जगह ध्यान आई तबे तक हम कितना बड़ा बड़ा सपना देखे रहे जानते हैं, हियाँ नाही पहुँच गए रहे हुआँ। अंबानी के लिए चला गया है का? अंबानी के लगे नाही गए रहे, हम कहाँ जा गए रहे जानते हैं? चला गए रहे बम्बई। बम्बई? हाँ। तू यार बेटवा हमारा दिमाग डिस्टर्ब है, तोका मार मूर दे। रुका पहले हम बड़का एक जगह के लेके आई, तब तोहसे हिसाब करी हम। जा, जा, तब का हमका जगावे? और सुना, सुना, दोबारा अगर खटिया पे लेटा मिला, इतनी पाइप मारब, इतनी पाइप मारब, तू गिन न पउबे बेटवा। हम जाते ही उस सारन के जगह जावे। अबे विकसवा, ए विकसवा, उठ सारे। इतना देर से सोवत है ससुर, देख दिन कहाँ जाता है। कबे देखत है, सुनते ना, ना, वही हम मार का था, पाइपिया उठाए और पहुंची डायरेक्ट कमरा में। का बाबू? का करत रहे बे अबे तक? सोवत रहे। और हमारा नाम विकास घरे का है, बहरे के नाम सूरज है, सूरज का एक बुलावा करा, ठीक है? अच्छा, अच्छा, हम भुलाई के रहे हैं। हाँ, बतावा। जाए दे। ऊपर देख। चाका चोन्ही इतना तेज लागत गया का ऊपर देखी? चाका चोन्ही लागत क्या? तोरे समझ में ना आया कै बजत है? उठ ना पाया सवेरे से तू। ओ, बज गए होए, 9-10 बजत होए, जौन बजत होए, का भा? का बे? हाँ? तोर बियाह कइ दिहे हम। हाँ। तै इतना बजे उठबे, तो ऊ ससुरवा कै बजे उठे बे? अगर ओके बियाह कइ देब तो? खेत बारी देखे का बियाह करिहैं? देख बे, हाँ बाबू। हमका जाए दे, देखे दे, ओका उठवाई, खाना वाना बनवाई, तै ससुर दोपहर में सोता और दिमाग खराब है तो उन्हन के। अरे बाबू, पहले बात समझा, मैं कमर में प्रॉब्लम ना उठ जइहैं। अरे ससुरवा, का कइ दिहे बे रतिया भरे में? बाबू कुछ ना करे यही। अबे काल सवेरवा सही रही। का करी, सही होइ जाए, हमें उठ के बना देंगे। ऐसा कुछ नहीं, नहीं, इतना टाइम होता है, हम जाते खुद देखब। घरे में जाबे? हाँ, जा। जा। रुका रहा, ऐसे ना जा। अरे, तो कैसे जाते बताओ? खोद खेकार के जा, घरे में जवान पतोह है। रुका रहो। बस, आ जाई। ओकरे लगे पहुँचे तब खोद खेकार के ले आ, जना पर्दा कैले। अच्छा। ठीक है, जा। भैया। हाँ बाबू। टाइम वाइम कुछ जनाता है? नाही बाबू, जनात तो है टाइम, लेकिन का करे, मैं बहुत करिहाँ पिराता है। अरे, ई का है का? बैठा बताई। केस पतोहिया, का भवा? का बताई बहुत लाज लागत है, बताऊ। बताओ, बताओ, का सोचत है? तो फिर नान बाबू, हमार हथवा पकड़ लेहन ही। आ फिर ओकरे बाद हथवा पकड़ के दबा देहन हमार। और बताओ। ओकरे बाद फिर हमार हथवा पकड़ ले चला गएन घरा में हमका। घरा लइया का करे होए ससुरवा ई? बाबू, फिर हमका घर में लिया गए ना, करावे लागेन ही। अरे, का करावे लागेन ही? अरे बाबू, डांस करावे लागेन ही। तबे तुहू गोदी में खेलेबू एगो पूत, तबे तुहू गोदी में खेलेबू एगो पूत। त ससुर जी से, त ससुर जी से कहिया पलंग दीहे मजब। हम तो सोचे कुछ और। नाहीं बाबू, बस डांसो करावत रहन, हमार करेहिया मुचुक गए। त ससुर जी से कहिया पलंग दीहे मजब। अरे बड़ी भाई रे, करेहिया टूट गया। आय। कब, कब, हाँ? अब ना नाच पाऊ। का हुआ तो का? करिया टूट गया। अरे मोरे राम, वो करिया टूट गया, का हुए? का बताए, हम मुख टूट गया करिया हमार। एक काम कर, एक काम कर, तोहार करिया ना टूट गया है। हाँ। ई सीधा हमार करेजा टूटा है, करेजा टूटा है। एक काम कर, चला आराम करा तू। अब अरे मोरी माँ। उठा, उठा, उठा। अब आ। ए ननकउआ, हियाँ आ ससुर ते, का बहिन सही करी था आज हम। कई बार तोका हम बताए, यही हमार नाम सूरज है, सूरज कहा करा, तो ना बिकसुआ निपोरी चिल्लाता है। अरे बेटवा, तनी दिमाग उड़ाई जा, बट जात है हमार दिमाग, टेंशन है, कुछ खाए पे ही ना है। बतावा। अरे सारे कमरिया तो मुचकाए दे, ना हमरे काम के, ना तोहरे काम के रही के। सुना, सुना, एक बात तो तोहे समझ में आवत ही है, ये कोई ना, मान ला कमरिया मुचकाए देन, तो ई मान ला हमरे काम कर रही के ना रही के, ई तोहरे कौने काम में आई है, ये काम का बतावा? अरे सारे पेट तो जरत है, कम से कम सही होत, रोटी पानी जुगाड़ करत। हाँ, रोटिन पानी तक रहा ना, बुढ़ाई ना जानी थी तोका। कौनो जुगाड़ कर, कौनो जुगाड़ कर। ऐसे ना तोका माई चार बेर ललतिया आवत रही। का बे, ई बता, एका ते नचनिया समझ रखे रहे, का समझ रखे रहे? कमरिया तोरी ने आए। पहले हमार बात सुना, आजकल समझत है डिजिटल जमाना चलता है, 5G के जमाना आ गया, इंस्टाग्राम जौन है, वही देख के रील बनावत रहे हम दोनों जने। तो अब कैसे रील बनेबे? अब का करी, दवाई दरमत कराओ, सही हो जाए, फिर बनाओ। तो रोटी पानी की व्यवस्था बताओ, कैसे होए? रोटी पानी खातिर एक ही हमार बात सुनाओ तो। बोला। तोर बहनिया घरे बा ना? हाँ, बा तो। ठीक है, हम जाई ओकर लिया जाई। नहीं रहा, देखा तो कमर मुचका देबा तो। ना मुचकाओ। भरोसा खत्म कर ले है ना तू अपने जाती। ना मुचकाओ बाबू हम। तो बात कर, फिर से बात कर पतोहिया से। बात है सुना। हाँ। हम ले आओ तो खूब खाना पानी बनाए के तोहरो कमर आराम होइ जाए। ठीक है, जा लिया आवा। जा बे जा, जल्दी जा, लिया के आओ। ठीक है ना, बैठे देबे, जाते तुरंते जाते लावे। हाँ, जा। जा लिया के आवा जल्दी। आ सुना, इधर उधर ना जाए, लिया के सोझे चला आया। हाँ, हम घरे लिया के आओ, टेंशन ना ले। जा। का बिटिया? हाँ, अम्मा। मार तोहरे जुआँ परी यहाँ। हाँ, अम्मी, जुआँ बहुत तेज परी है। लावा, 2 दिन में निकाल दी सब। नहीं, निकालू जी, ई समझ ले पैसा यार, जुआँ ना मार। सही बिटिया? एकदम सही बात है, अम्मा। अरे रामा। जितनी जुआँ है, हाँ। और उतनी वही हिसाब से हमारे पास पैसा उतना है, अम्मा। तब तो बिटिया सही है। प्रणाम सासू माँ। खुश रहा बेटवा, खुश रहा। साली जी प्रणाम। नमस्ते। अरे, बढ़िया है। और बेटवा? हम भले ही, आपे बतावा। वो तो ठीक है, एकदम चकाचक। कहत है अम्मा हो, का बेटा? घर में दिक्कत चलती है, सलुआइन का जाए दे तो। का दिक्कत चलता है, बताऊ बे? अब का बताई? चल एक बार का जीजा। हाँ, हाँ, सलुआइन। एक कहत है का भुसभुसात गया बिटिया? नहीं अम्मा, कुछ ना कहते, कहते अम्मा बहुत अच्छी। कहत है अम्मा हो, उनके दीदी के ना हल्का तबीयत गड़बड़ी है। का बा बेटवा? अरे तनिक कमर में प्रॉब्लम है। तो देखायो काहे नहीं डॉक्टरी मा? डॉक्टर के देखाए, डॉक्टर बोले है आराम करे का, सड़ुआइन चलिए तनिक हेल्प कर देई है। चला ठीक है। का अम्मा चली जाई? हाँ बिटिया, बस जाए के पड़बे करे, देखा परेशानी है। हाँ, हाँ, चली जाई ना अम्मा। हाँ, लपर झपर ना करू, बनाऊ खवाऊ, सेवा करू। अच्छा, खूब सेवा करो। हाँ, ठीक है ठीक बिटिया। है अम्मा, जाते हैं। चलो ठीक है। ठीक। चल सड़ुआइन। हाँ, हाँ, चला। अम्मा हो, का बिटिया? आशीर्वाद दे जाते, ठीक है? जाते हैं अम्मा। चला बिटिया, खुश रह। चला, सब टहल वहल करू। ठीक है, खेत ओत बढ़िया है? हाँ, और खेत ओत बारी सब सही है। ठीक है, आओ कुछ दिन बाद लिए चलो। चला, ठीक है, हाँ। जल्दी आओ, ठीक है, कोशिश करे जल्दी पहुँचाओ। ठीक। ठीक है। का बा जीजा, काहे लिया चलत है? कुछ बात यह का? अरे सड़ुआइन, हम का बताए, तोरे दीदी के ना कमरिया मुचुक गए है। कैसे? अरे सड़ुआइन, का कही, कहे हम लाज लागत, और बाकी तोहसे कही सकला आज। कहा तही जीजा, हमसे बताए दिया, का बात है? रतिया के ना खाए पिए के बाद तनी के हमरो मन आटे मन बा लिया, लइ गए तनिक डांस करावत रहे हैं। ऐसे करिहइयाँ एक स्टेप मारे, करिहइयाँ मुचुक गए। आय यार जीजा, तोड़ डाया दीदी के हमरे करिहइयाँ तू। अरे सड़ुआइन, जान के ना तोरे, उनके करिहाँ मुचकिया, इधर हमार दिल मुचुक गा है। अरे बाप रे, चला कौनो बात ना है, ठीक है। अभी काहे तोका लिया चलत है सड़ुआइन, कुछ मदद करबो, खाना पीना में हाथ बटाओ थोड़ा बहुत बस। ठीक है जीजा। कहा तो ज्यादा लाग गा होए। अरे सड़ुआइन, टेंशन ना ला, ज्यादा लाग है, लेकिन तू चलती आ, अब हमका तकलीफ कम रहे। उ काहे का? अरे सड़ुआइन, तू समझत या ना, कहा तही अच्छा, हाँ, तनिक सेवा पानी होइ जाए उनका। और ना जा, हाँ। और बाकी हुआँ तू कहाँ घुमाइन जात रही होबू? अब हियाँ तोका रोज शाम के लियाइ चलब, कंपनी गार्डन घुमाउब, और राकेश हियाँ कहबू चला के चाट चाउमीन खियाउब। हाँ। जौन जौन खाबू सब। चला ठीक है जीजा। और बाकी तोहरे दीदी का बताई, उन मोट के यहाँ उनका बैठाई थी गाड़ी पे, सीट फुल होइ गया थे। अब तू वहाँ, अरे रिसिया ना सड़ुआइन, रिसिया ना, चल। हमरे दीदी के तू मोट के कहा था? सड़ुआइन, तोरे दीदी यहीं तोका रिसिया हमार दीदी यहीं, समझ ले दीदी यहीं। हाँ, चला। हाँ, चल। अब सड़ुआइन, कहाँ लुका? हाँ, हाँ, अब। और दीदी? उठा। आई गया लेके? भले हाँ। हाँ, भले का वही। हम तो सुने तोके चोट लाग गवा। करिया मोच खा ले बा बहिनी। कैसे? उठ जा, उठ जा, उठ। बोला, बहुत करिया पिरात है। आराम ना बना? नहीं, आराम ना रच्चो, बैठा। चली दवाई क्या? दवाई लेके आया हाँ। तू बैठ जा, का लखत है? बैठ जा सही। अबहीं जीजा हमका लिया आए हैं। भले चली आओ, रोटी पानी बहुत दिक्कत होत रहा। बतावत रहे जीजा तो। हाँ, और अम्मा बाबू सब ठीक है? सब भले हैं। अच्छा। तोहरे सुने ही बड़े घबराई गए। भले करू। माना या ना माना, सड़ुआइन तोका मयात है। हाँ, अरे मयाई तो है ये। 100 में 100% मयाई थी। 200 ना। मयाई ना। मयात है। और का? कबे चली आइन? चला ठीक है, 2 दिन इनका सबका खाए बाबुओ का। चला खाना पीना बनवा। चला जीजा, तुरंते चली, सब्जी उब्जी ले आवा जा, चली बनाई। हाँ। सड़ुआइन चली खेतवा घुमाए लाई। खेतवा घुमा, खेतवा बे जीजा, जीजा घुमावा खाना पहले। बनाई दे, लेके जा खेत घुमावा। पहले बात सुना हमार तू, हाँ। तोहार कमर मुचकी है। हाँ, सही कहा था। तू तो उठ न चल पउबू। नहीं। तू यहीं आराम करा, हम जाई सड़ुआइन का खाना बनवाई बताए दी। हाँ, बताए तो दे, हाँ। चला सड़ुआइन। लेकिन सुन बा, बहुत अलबुलान है, सुन ले। बतावा। जात तो है, कुछ उल्टा सीधा काम न करे, तोहार नियत बहुत खराब ही है, समझ ला। मल, तोहका हमरे ऊपर भरोसा ना आया? हमार तो कमर मुचकान जा, कमर बहनिया के न मुचकाए। नहीं, तोहका हमरे ऊपर भरोसा ना आया? भरोसा रखा। भरोसे तो रहा, तब तो मुचकाए जा, खटिया लग लेटी यही। अब का करी, हमहू तू सोचा कि हम तो पवन सिंह बन जाब, तू अक्षरा सिंह बन जाबू, दुन्नो जने कहे हुए, डांस करे हुए, फर्स्ट क्लास हीरो हीरोइन बने। बने तो देहात अक्षरा सिंह ले आके जा। चली सड़ुआइन। हाँ, हाँ जी, चला। जा त दीदी बनवा है। हाँ, ठीक है, जा। चल। अपने, हमारे बहनी दूरी रहा तू। ठीक है देवी जी, दूर रहा तू। हाँ, जा। नमस्ते बाबू। नमस्ते, हम पहचाने नहीं। पहचाना ना का बाबू हमका? नहीं, नहीं। बतावा, का सोचत या? अरे, हमका पहचानते ना है बाबू तू। अरे, ढेर दिन होइ गए ना। लागत है नजरिए कमजोर होइ गया है। एको लौंडवा नादानी के ये का सरवा। बता बिट्टी। हाँ। कैसे आऊ? ए बाबू, जानता है ना, हम तोरे पतोहिए के बहिन यही। अच्छा, अच्छा। अरे, इतनी देर से का लखा दिया? बतावे के चाही। नहीं पहचानत हवे बाबू। ढेर दिन होइए देखे, और हमहू कंफ्यूज रहे इतनी देर, हम कहाँ कहाँ दिमाग लगाई जाए। हाँ, हाँ, सही बात है। कुछ गलते सोचे होबे। नहीं, ठीक है। नहीं, नहीं। चलो, ठीक है। चला जा, देखा घरे कुछ काम धंधा का हुआ है, तोरे बहिनी एक कमर उमर में उच गया है। ठीक है बाबू, जाई देखी है घरे में। जा, जा, जा। हाँ, हाँ, जाते। ए बिट्टी। का बाबू? कहा तही, तोहरे मामा आए, तोहका पहुँचाए के वहीं गए न इतना देर की, हाँ। और उनका हम कब से फोन करे रहे कई दिन से, तो आज पहुँचाए ने। एक काम करा, तोहरे भौजी के बहिन आया है, जा देखा कुछ काम धंधा का है, देख लिया, अब उनका थोड़ी पता है यहाँ का है। जा देखा खाना पीना बनावा जाती है, सब चीज बताए दे कहाँ का है। हाँ, ठीक है। जा, जा, जा। और सड़ुआइन? हाँ जीजा। तोहरे दीदी तो कमरिए में उच गए हैं। हाँ। अब 2-3 महीना उनके गड़बड़ रहे, एक काम करी सड़ुआइन हो। बताओ। ये घर अच्छा ना लागत ना। तो कहाँ चली, घूम आई का जीजा? चली जाए का तो घूम टहरी हो जाए का, ठंडी पड़ती है। और दीदी जान जाएंगी तो? उनका का, अपन आराम करिए, कौनो दिक्कत नाहीं ना। ठंडी पड़ती है, कहाँ चली बताई? बाबू हो, भैया हुआ एक जने का और कमर मुचकावत है। आय? मजाल कैसे ससुरवा के कहे? एका ससुर कभी एक मिले जौन है, कमर मुचकाए है, दूसरैया नंबर लगाए है सड़ुआइनी के अपने। और रुका, चल लट्ठी डंडा ले बताई। का दे सड़ुआइन, तो अपन चला जाए मनाली? चला जीजा। सही, सही। एकदम सही। तो चला। मनाली नहीं जीजा, तो गोवा चला, गोवा। गोवा? हाँ जीजा। चला, बियर उयर पिए तो। हाँ, बियर मजा बा एकदम। अच्छा, ठंडी ठंडी बियर पिए जे। हमका एक चीज के दिक्कत है जीजा, जानता का? का बतावा? दीदी जान जइहें तो? ओका तू हमरे ऊपर छोड़ द्या। उनका अबे कल लियाइ के रहे, कल नाहीं जब तू ना यार, लियाइ के रहे, दुइ चक्का बैठे, सीट फुल होइ जात है। अच्छा। का दे सड़ुआइन हो? हाँ जीजा। अब एक डांस के लिए जाए। चला। इधर आवा। पातर पातर पान के डंडी, अब पातर कमरिया हो। बेटी, तै इधर खड़ी हो। ए बेटवा, तै कैसे बतावत रहे, एक डांस महू सिखा दे। कुछ का बाबू? अरे बेटवा, वो डांसवा कैसे, ऐसे, ऐसे, तै हमहू बताई दे एक डांस। ये ऐसे बतावत रहे बाबू, देखा है, कैसे? ऐसे, ऐसे। हाँ। और ऐसे। दे, बता दीन, बता दीन, बता दीन, कैला? तै हमहू कैली? करा। एक बार तै बताओ हमहू का। हाँ, हाँ, बताओ बेटा, बताओ। देखा। हाँ। पातर पातर पान के डंडी, पातर कमर। रुका रे बेटवा, रुका रहो। जितनी अपने खिया आवत यहाँ है। ए जीजा, देखा, देखा। भाग ले। ए सड़ुआ, रुका, तू हमका छोड़। हम जात ही। अरे रुका, ए सड़ुआ, तू रुकी रहा ना, चला क्या? का बा? मेहरारू का अपने कमर मुचकाया, हाँ। अब सड़ुआइनी के नंबर लगाए यहाँ। मुचकावत ना है बाबू, उनका हम डांस सिखावत है, आगे चल के मेहरारू के साथे रील बना। सारे, ये बचा है, ये बचा है, हैं? सड़ुआइन भगा दिया, अब तू खुश हो गया, तोहार करेजा जुड़ाई के बाबू। हमार करेजा जुड़ाए थे, सारे। बाबू यार, तू होश से हो गया। होश नहीं, मारे बच्चे सारे, चटपटा नाच जे तो आए आज। भाई ये सारे मेरे नजर से। तो आए घर छोड़ के जाता यार। भाई ये से। आज से तू बाप खाए घर खोई दिया। हाँ, भाग। कहूँ मार बेटवा ना होए बे।